हाँ। धान कहाँ पर, धान पर कैसा यहाँ पे का? अरे, हमार दुअरवा बहुत डर गए, एकर टेंशन है हमका, जानता है? बोरिंग का है। जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम। प्रधानी निशानी है ना, धान के लगा हूँ। डांट के भगाई, दुआर गोड़ डावत है। आओ भैया, आवा, बुधई। हाँ, हाँ। बैठा, बैठा। इनके लगा हूँ, भैया, छतवा अंदर ना लावा, छतवा अंदर ना लावा। देखा था, ऐसन जगह किल्लत यह है। अरे प्रधान, बहुत जोर बारिश। आवा, थोड़ा, थोड़ा, थोड़ा हम बंद कर देते हैं। अरे प्रधान। का भा हो? हो लेहन इनके खजुले उभे रही, कानी निकान है कि ना निकान। अरे यार भाई। ओरिया कूद परी है गांठी भरे के पानी मा, टेहटा लागई जाही माना। हो, ये बात सुने लागत है। ओरिया कूद परी है गांठी भरे के पानी मा। काहे रात है, जानता है? अरे अब कइले बाय प्रधानी मा, खड़ा करब दालानी माना। का कहा था हो? वाले कहीं है दादा ऊंची बने रहे मर्यादा। हमका राजा कहीं है, तोहका कहीं है रानी ना, मजा करब प्रधानी माना। अब की जीत के ट्रैक्टर लइले बाय प्रधानी मा, खड़ा करब दालानी मा। प्रधान कह रहे हैं, बुलाएन फोन करके, चली देखी का कहत हैं अबे। अब पता ना है कहानी कौन काम है। प्रधान के लगे चली तो बताइए प्रधान। बाबा, 10 बजे वाला है, मुंशी जौना हरामी हो गया है। टाइम पे आवत ना है, इनका लगता है कि हटा के दूसरे का रखी। काम हमारा सब बाधित हो जाता है। 10 बजे अइहैं, कौनो सूचना देइ के तो फोन सबके पास गाँव रहत ना है, गरीब आदमी यहाँ। वो कीपैड रहत, क्योंकि रिचार्ज ना है, क्योंकि कुछ ना है, फोने ना लागत। अब कैसे संदेश भेजवाई? आई जाए तो आज बताई हमको। अरे प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। तो हाँ, ओढ़ी के बिछाई। अरे, तो जानता हो, उतनी दूरी से आवत, आवत तो समय लगबे करे। बुधई, तोका बतावत ही। हाँ। अगर हियाँ हमरे हियाँ रहे के है, हाँ। तो टाइम से आवा, टाइम से जा। सुबेरे 7 बजे आ जा, हाँ। शाम के 8-9 बजे जा। हैं? हाँ। ओकरे पहले जाबे, हम नहीं दूसर रख लेब। अच्छा, ई बतावा। हाँ। 25 साल तो होइ गयो ना अटे। अरे, चाहे 100 साल होइ जाए। हैं? तोरे साथे रहत रहत। हाँ। एक हाथ तक का ना क्या खाना लेके साइकिल ले गया तो नाटे तू। ओहो, तनख्वाह ना पहुँचिया? अरे, तनख्वाह देत जो नाटे दुनिया। अपने तनख्वाह से ले आ यार। अच्छा, तनख्वाह ले और सबका बंटवा देबे जो नाटे, तब तो कहबे, "ई बटता है, ऊ बटता है।" भरोसे बैठे आ प्रधान तो साइकिल देइहैं, तू आउबे जाबे, इतनी कमाई प्रधान में ना, ना जानता है। काहे ना ये राजू? पब्लिक जागरूक होइ गया है, तो पैसा देवा ना चाहत। अब कॉलोनी आइए। तो इतना मिलता है कॉलोनी? का बे, तो पहले फार्म भरवाई, पैसा लागत है। अरे, तो फार्म भरवाई, 100-200 दे दिहन, तो दे दिहन, और का प्रधान के भजाए दिया था, हाँ? प्रधान अपने लगा से लगा के देत हन, कि कितना जन के दे हैं यहाँ। अपने लगा से तू लगाओगे, घरो दुआर तो है ना रही है। नहीं, अरे, तनख्वाह से आवेला, सुना ना, सरकार प्रधान के प्रमोशन कर दी। हाँ। अब कम से कम 25,000 रुपया महीना आवेला। हाँ। अब कौनो जरूरत ना है ना दलाली खाई का, और ना कि पब्लिक से पैसा ले जा। ऐसा करा। प्रधान मर गए, दलाली करत है, नहीं बचा है यार, वो ये दलाली छोड़ दी है। सुना, सुना, गाँव जा, सबको सूचित कर दिया। हाँ। पट्टा, कॉलोनी, गैस, हाँ। Ration card. हाँ, हाँ, वो सब फ्री वाला आ गया ना? जेकर ना बना होए, बनवाए लें। अच्छा, अच्छा। ना तो ये प्रधानी जाए वाली है। हाँ। अगले में आई कि ना आई, और एमे रहे जौन भला कहे। अच्छा कर्म करबे तो अच्छा, हाँ। अच्छे ही होए। एका जान ले कि दूसरे के लूटबे तो तू बर्बाद है, सत्यानाश ही होए। अब लास्ट हो गया है, लास्ट चलता है। हाँ। एमे भला कहे रहा, का पता पब्लिक निगाह या घूम जाए, फिर हमें हो जाई। हाँ, हाँ, वो तो जानत ही हम। फटाफट। प्रधान कितना बड़ा चालाक होत न, ओका हमका से पता है। कौन अटे बुलाए दी सबका। प्रधनवा कहे बा कॉलोनी आए बा, गैस आए बा, और पट्टा आए बा। जय राम भैया, ये जानता है? पट्टा आए बा, कॉलोनी आए बा, गैस आए बा। हाँ, ओका सब जौन अटा अगर जैसे ना होए, तो ओका आके प्रधान खिया जल्दी पहुँचत जा, मिल जा प्रधान से। ठीक है, चला आवत है। हाँ, ठीक है, आवा। भैया, भैया जानता है? पट्टा आए बा, कॉलोनी आए बा, गैस आए बा। अच्छा। हाँ। ठीक है। तो जल्दी से प्रधान के यहाँ पहुँचत जा सबके वहाँ। चला भाई, पहुँचत। हाँ, हाँ, जी। का हो? अरे कहत ही, पट्टा आए बा, कॉलोनी आए बा, गैस आए बा, चल के ओका प्रधान खिया जौन आटे उ कर ल्या। कट्टा? का करब भैया कट्टा हम? अरे कट्टा नहीं यार। खाए बिना ऐसे मरत ही, कट्टा लेके का करब? कट्टा नहीं। हाँ। पट्टा, पट्टा, खेते वाला पट्टा। अच्छा। हाँ। भैया पैसा वैसा लागे? अरे ओका प्रधान खिया पहुँचे तो बतइहैं। ठीक है? ठीक है, जल्दी आया। ठीक है। हाँ। चली, चली, जौन आटे। का हो रंगई काका? हाँ बच्चा, का हो? कहत ही? हाँ। ओ प्रधान खिया जौन आटे, चला जल्दी। का बा, पूड़ी उड़ी है का? अरे यार, पूड़ी नहीं ना। हाँ। पट्टा आए बा, गैस आए बा, और जौन आटे कॉलोनी आए बा। हमरे ऊपर कहाँ चढ़े आवत है? अरे बच्चा, हमका सुनात कम जी। कभो कभो ज्यादा सुनाला है, कभो कभो कम सुनात है। तो हम फरियावत रहे, सही से बतिया सुन ले, नहीं तो कौनो बात सुना, गड़बड़ा फिर से बताइ देत ही। पट्टा आए बा, अच्छा। गैस चूल्हा आए बा, ओकरे बाद जौन आटे कॉलोनी आए बा। तो इतना सब आए, कॉलोनी आए बा, पट्टा, राशन कार्ड बनता है। हाँ, राशन कार्डो बनता है। अच्छा। हाँ। अरे बच्चा, हमारा राशन कार्डवा ढेर दिन से कटाए ढेर इनके। चला, चला, चला। अच्छा, का ललकना बन जाए? हाँ, चला, प्रधान से जौन आटे कुछ जुगाड़ करवाइ दिया भाई। अच्छा। हाँ। अरे, साथे रहत है, पुरान मनई है, हाँ। सहयोग के है। अरे, सहयोग अच्छा, बतावा। फुल करत है, हाँ। हम टेंशन जिन ल्या। पैसा वैसा तो ना लागत है? अरे, पैसा के बात जिन कराया। हाँ। हाँ, हाँ। प्रधान के जौन आटे प्रमोशन होइ गया है। अच्छा, प्रधान लंबी चौड़ी होइ गई। हाँ, 25,000 जौन आटे सरकार देत गया है उनका। अच्छा, उनका कारोबार लंबा होइ गया। हाँ, हाँ, बहुत लंबा होइ गया है। तो उनका जरूरत ना है। नहीं। बतावा, पैसे के का ना जरूरत ये है। अरे चला ठीक है, मान ले ना ले, उनका स्वभाव आटे। अरे बूढ़ पुरनिया है तू। बूढ़ पुरनिया है तू। का पता तोहार जुगाड़ लगवाइन देई हम। चला ठीक है। ठीक है। मान ले ना लेंगे हमसे। हाँ। चाहे सबसे लें, चाहे जिन लें, हमसे लें, न लेंगे, जान ले अच्छी बात ये। हाँ तो? उनका जैसे बड़ मनई हैं। हाँ। न लें, ठीक है। चला फिर, चला पहुँचा भैया, तू हाँ, चला। आवा जल्दी, है? हाँ, हाँ, सब जन आया, हाँ। हाँ, जल्दी, जल्दी, हाँ, सब जल्दी। बताइ द्या। बतावा, इतनी देर होइ गया उनका गए, अबे तक आए ना, लागत है बरसे लागेन। और रंगाई बुधई किया कर हैं, गाँव नम कर हैं, पूरा मौजा है सात आठ गाँव का ना। अब इतनी दूर के मौजा है, कहाँ पहुँच गया, कौनो पता ना है। आइ जातन तो कुछ और काम बढ़त। चली जवन आटे प्रधान जवन आटे भिगाए भिगाए मरी है हमका। अरे का? अरे तो का करी ये प्रधान? का? का करी? घर है नहीं, रंगाई बुधई काका खिए चला गए। पूरे सातों मौजों में कह दिया है। हाँ, हाँ, पूरा कह के उते यही है। यार, तू ही कहो खिए रुक गए होते यार। अब देखा। तो जान ले पानी से एलर्जी है। हाँ, ये तो सही कहा था प्रधान। भीज गया है, चल के बीमार हो बहाना कइ लेगा। अब एने ढांसा था, दूरी रहा, और पता लागे हमरे सिरे जाए। अरे तोहरे सिरे कुछ नहीं जाए जानता है। और केकरे सिरे जाए, काम हमरे किया करता है। अरे तो काम करता है, तोहरे लगे बीमार हो तो दवाइयो करवाए दे, और का? वही के मारा कहत है, वही के मारा, दूसरे के मारा ना कहत है। पहले के समय दूसर रहा है, तब रहा तो देखा था इतना भगवान बरस दे। सरकार इतना इंक्वायरी ना करत रही, जानता है? अच्छा। अब फालतू पैसा ले ना सकते पब्लिक से। हाँ। ठीक मारा डरात नहीं कि बीमार हो गए तो कहाँ से कराऊ दवाइया, घरे से करावे पड़े। अच्छा। तनख्वाह कितनी मिलती है? 25,000 में का होत है? जानता है? और इसे बरसात आए के वही है ना, लागत है। अब बुलाए दी नहीं प्रधान देखा। ना, बहुत सही किया, बताए दे, सूचना देब जरूरी है। हमका कहा, हम गए कुल बुलाए हाँ, ठीक है, चलाए। ठीक है। जानता है? आज अगर नहीं है ना, हाँ। चला उजली बाजार कहती घूमिए हो जाए। हाँ। और का? चला ठीक है। मौसम ठंडा है। हाँ। कुछ खाए पिया हो जाए। अरे हो प्रदीप। हाँ, बस। वाह, जा बुझाई तो है। हाँ। चली देखी बरसत बा ना तो। ना लालची पहले नंबर लाग जाए, ठीक है, यह ना तो। बरसतो कि ना छोड़ा था। धान कहाँ पर, धान तो कैसा यहाँ से कहाँ? अरे हमारे दुआरवा को डर गए, एक टेंशन है हमका, जानता है? बोरिंग का है। जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम। प्रधान निशानी है ना, धान के लगा हूँ। डांट के भगाई, दुआर गोड़ डावत है। आओ भैया, आवा, बुधई। हाँ, हाँ। बैठा, बैठा। इनके लगा हूँ, भैया, जाए छतवा लायक अंदर नहीं। ना लावा, छतवा अंदर ना लावा। देखा था, ऐसन जगह किल्लत यह है। अरे प्रधान, बहुत जोर अरे बारिश। लावा, छोड़ा, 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 हम बंद कर देते अरे हैं। प्रधान। का भा हो? छोड़ लेहन इनके खजूले उभे रही, कानी निकान है कि ना निकान। अरे यार भाई, का हमेशा उहे रहे? निकाय ये है, जानता है? तो का खजुआवत है? अरे आदत बन गया है यार। अरे खजुलिया जौन भरे ना, वो खसर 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 आए रहन वैद, जानता है? हाँ। दवाई ले, सब ठीक ठाक है। बैठा, बैठा, बैठा। जानता है? सब ठीक ठाक है, ये तो आदत बन चुकी है। और कितना बचाई, जानता है? अरे भैया, ठीक से बैठा, कुल्ला करे ना आया। जानता है? चोरवा आया, लैट्रिन करे का आई है? नहीं, नहीं भैया, नहीं। आज सही से बैठा प्यार से। और कैसे चल्या? आय? कैसे चल्या हा? कुछ कहा था का? कहा था, कैसे चल्या हा? गोड़े से। और का? आ का हाथ से मुड़े सवैये रहा का तू? गोड़े से मत, काहे के मतलब ही ना था, बतावा यार, सुनत कम का? ई सुनत हम कम ये। अच्छा, अच्छा। मामू पिरा लाग रहन ते बतावत, बतावत तो। कहो, जवान घर है भैया, कहत रहा प्रधान हियाँ कट्टवा मिलत है। अरे। कट्टा नहीं राजू। क्या बताए, क्या है? अरे यार, कट्टा नहीं कह रहे। तो? हमन का बताए, पट्टा तो बतावत ही, सुनत हाँ, अरे भैया, कट्टा ना है, कट्टा ना है, पट्टा, पट्टा। ऐसे पट्टा। हाँ, ऐसे चार जने कह देबे ना, तो सरकार उस साले ये जेल में कूद के इतना कुटाई करे ना, बंद करके, प्रधानी सब गाड़ी चला जाए। प्रधान भैया, प्रधान से तो हम और अलग आप फिर। ये सब ना कहा, पट्टा कह रहे भैया, पट्टा। पट्टा कह रहे हैं। फोड़ के कनवा से कम सुनित है। अरे तो का जवन बोलता है, का बोले जाना थे? अरे। बैठा, बैठा, बैठा। तो हम सोचा ऐसे दया कर दिया छोड़ के। अरे ठीक है, बरसात है, देखा था, हम सोचा था दो चार जने आ ही जाते हैं, तो सब इकट्ठे बांट दिए। सब इकट्ठे जवन आटे साइन होए। हाँ। अच्छा। हाँ। केका का चाही, केका का ना चाही, कैसे केका प्रॉब्लम यहाँ ओका बताए तो। ये चश्मा लगाया हो, बुधई? हाँ? प्रधान चश्मा लगा ला। का भा हो? चश्मा लगाओ, बताइए। हैं? का भा? ये चश्मा लगा ली। आए हम सुने तोहरे आई ब्लू है क्या? हैं? आई ब्लू कि आई फ्लू? हाँ, आई फ्लू, आई आई फ्लू। आई? ये तोहका बता दी यार। आए हम ऐसे गाँव में सुने हैं खजुलिया निकान उनके यह हो जा है। ओ, प्रधान, हमका पता ना रही तोरे आई फ्लू होई के। अरे चली बता दी तोहका कुल गाँव में प्रचार करा। अरे। खजुलिया प्रचार तोहन कह रहा है। तोहका इतना दुष्ट बाटे ना। अरे तो हम ना जानत रहे, यही करे 72 जगह जात है यार। लिए थे। हमका बतौबो नहीं करते। पता ना कैसे बुधई के पता लग गा। तुम्हें पता जाए पादे होगा तबे गंधान। जानता है? हमका देखो ना बतौबो ना क्या? ना ही निकालता है। कौनो ऐसा समस्या ना है बा, जानता है? डराब? डराब। डराब। हाँ। तो कहा ये बताई दे हमका, ना तो हम जानू ना पाई कि हमरो होई जात है। आप ये ना कौनो चीज या परहेज है, एका परहेज ज्यादा करत है। एका परहेज ज्यादा करता है, जौन है ऐसे खजुली लेके चला आ रहा। गाँव रहा, गाँव गाँव में बतावे। अब चार मनई बीच में खड़ा होत है, खतर खतर होत है, का करे मनई जान गए तब। तो बतावे पड़बे करे हमका। अरे, बीमारी रोग केहू कीन के ना आवत। प्रधान कॉलोनी दे। प्रधान तो आवत हाँ। हैं? ओ प्रधान? हैं? वालेकुम सलाम प्रधान जी। सलाम, सलाम। सब खैरियत? सलाम भैया, जय राम, जय जय राम। जय राम। बैठे मुल्ला, बैठे, बैठे। बैठे मुल्ला, बैठे। बैठे। अरे हरिया बैठा मुल्ला, हाँ बैठा, बैठा, रुका। जानता है बरसात ही है, खटिया निकाले के जगह ना बा। हाँ प्रधान जी। अब का करी, बैठत जा भैया, का करी? हाँ, हाँ। ना तो खटिया देखत रहा, जगह है तो है, बरसात ना हो तो दुआरे कइ ली। हाँ। कैसे चल्या? अरे का चल्या मुल्ला? अरे प्रधान का करे, आंधी पानी आइ के माँ चदैया उड़ गई, ये बड़े हम भागत के चला आए। हैं? कहे चली प्रधान से कॉलोनिया लाई ले। अरे अब्दुल भाई, शांत रहा, आपकी तोहका कॉलोनी देब जरूर। अरे प्रधान जी, आंधी यहाँ हमार पटारवा उड़ गए। का करबे? कहिए देना तोहार कॉलोनी कटाए देहन ना। कहिए तो तोहार लिस्ट नाम डलवाए, लिस्ट तोहार नौने गायब होइ जात है। हाँ। तो तोहरे विरोधी है का? हमार पट्टीदार बाटेन। पट्टीदार तो सब पाका के है यहाँ। शांत रहा, आपकी के कुछो ना होए देब, तोहका कॉलोनिया देब, चाहे दूसरे काटिन के देइ पड़े। ठीक बा प्रधान जी। यस न करी, तोहरे पट्टीदारे के आए बा, उन्हें काट के तोहका दे दी का यार? हाँ, ठीक है प्रधान। अरे प्रधान। सुना, जैसे वो कटवाए जैसन, हाँ? आपन तो कटवाइहैं ना। नहीं। वो नहीं के सियाही चढ़ाए के। हाँ। सफेद की। हाँ। वही ऊपर इनके नाव लिख दे। हाँ, बहुत सही प्रधान, एक नंबर। और नौनो मैच करा था इनके। हाँ। ठीक है, आपकी तोहका मिल जाए, परेशानी सब तोहार दूर हो जाए। अरे प्रधान जी, अगर कॉलोनिया दे देबे हम तो ओकर 10 वोट दिलाओ। अरे मल्ला, 10 वोट से का उखड़े क्या है? ठीक है, कोशिश किहे रहे और ज्यादा से ज्यादा। ठीक बा प्रधान जी। बनाए रहे कचारो पे की जौन आता है। हाँ, हाँ। प्रधान जी, जितना हमार बिरादरी है, हम सब बिरादरी को वोट दिलाओ। ठीक, ठीक, ठीक। अरे, तोहरे पर विश्वास है। अरे, अब ना। अरे, प्रधान, का हम का कहे हमें? टॉयलेट का ही देगा। हैं? जानता है? बदतमीज है। तुम सपोर्ट तोड़ रहे हो। अरे प्रधान, सपोर्ट ना तोड़त ही। हाँ। मैं बतिये ना समझा। तो? बतिया हम घुमाए के कहे है। अच्छा, ठीक है? समझ न पावे। और का? अब भाई शॉर्टकट, अब भाई सीधा बताई दी, तो जौन अटे समझ जाते ने। ना बेवकूफ आए, फिर पल्ली उल्ली ना निकलवा सका, सब ऐसे भुइन बैठा हैं। जवन आटे कहबे धाई जा, ना प्रधानाई नहीं है भाई। अरे प्रधान से तो पाका भा है खुदे हमरे। प्रधानाइन एक दाँव बोला थी चुरकी खड़ी हो जात है। का करी यार? बोलती ना निकलत प्रधान के आगे। भगवान का ना चली। तो हमार का चली? उनके आगे। जानता है? गोरिया कूद परी है गांठी भरे के पानी मा, टेहटा लागई जाही माना। हो, ये बात गोरिया कूद परी है गांठी भरे के पानी मा। काहे रात है? जानता है? अरे अब कइले बाय प्रधानी मा, खड़ा करब दालानी माना। का कहा था हो? गंगा वाले कहीं है दादा ऊंची बने रहे मर्यादा। हमका राजा कहीं है तोहका कहीं है रानी ना, मजा करब प्रधानी माना। अब की जीत के ट्रैक्टर लइले बाय प्रधानी मा, खड़ा करब दालानी माना। छतवा हियाँ कहाँ पे ले चलावत हा? दलानी में। प्रधान, जय राम। जय राम, जय राम। और एक बिछाए तू दलाने उलाने का आवा हो। हाँ, हाँ, हाँ। काका? हाँ। आपकी तो है लड़ाइयाँ का? ट्रैक्टर खड़ा करबे दलानी में। अरे बच्चा, ऐसन कौनो बात न होए हो, वो तो ऐसे ए, उठ, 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 बैठ, बैठे दे। जानता है? आवा, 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 निहुर के बैठा। बैठे दे, बैठ। आओ। बैठा हो, रंगई काका। जानता है? हाँ, निहुर के बैठेगा। अरे, कैसे यार? यार। खड़ा, खड़ा हमारे मुंह में। ए बच्चा, जानता है? हाँ? अरे यार, थोड़ी दूरी बैठा हुआ। का भा हो? अरे, तोसे डर लागत गया हमका। जानता है? अरे भैया, आपका बाघ शेर है, खाए ले तो का? नहीं। हाँ। तोहरे लबलबहियो होइ गया, हम सुने हैं। का होइ गया है? ओ, लबलहियो, लबलबहियो, लबलबहियो। Eye flu. अच्छा, हाँ, ये जमाना थी। आई फ्लू होइ गई रही। हाँ, ये हम सुने हैं, हम कहे ऐसी सुने हो? हाँ। तो राजू, आपन, का भा हो? आपन सब खैलौबे एक मारा हम आवत रहे, बहुत डराए डराए हम आए, लेकिन भाई लालच वाली बात यहाँ है, जहाँ वो का नाम के गैस मिलत यहाँ है, सुने तोहरे गैस बनी रही। गैस हमरे ना बनी रही। हाँ। उहे हम सुने हैं, गरहन वाला का कहते हैं? हाँ, संदेश परदेश से दबाए रहे। दबाए रहा, तो उहे मुंशी है ना। हाँ, अच्छा, तो हम कहे कि प्रधान गैसिया बनी है, चली ले आई। ए, काका, ऐसा गैस ना बनी है। हाँ। गैस सरकार लागू किहे बा, राशन कार्ड में तोहार नाव है? हाँ, राशन कार्डवा उहे ललकाना रहन है, केउ कटाए दिहे रहन है। अरे, कोनो हो, उजरका, ललका, हाँ, कोनो है? उजरका बा, उजरका बा। है? हाँ, हाँ, प्रधान, उजरका बात है। लेकिन तोहरे नाव तो होए ना राशन कार्ड। हमरे नाव का, जब से मोदी सरकार हो गई, मेहरारू के नाव होला। भले कह दिहन मोदी सरकार, ना तो जौन रहन जोड़े ना, हाँ। जात रहन ले ले, आवे राशन बेच लेत रहन। अरे ना, ये सब बेकार है, इनके मत है तो कौनो कीमती ना रह गए। कैसे ना कीमत है? कौन कीमत है, जवन जहाँ देखा हुई मेहरारू के नाव, जहाँ देखा हुई मेहरारू के नाव, बिना मेहरारू के नाव। हाँ। हाँ। तबे मेहरारू, केहू घरे के मेहरारू जल्दी सुनबे ना करती। अरे तो जब मोदी कहि देन तो मेहरारू के भाव बढ़ गया। अब वो जान ला अपने एक तरफ से अच्छा कहेन, एक तरफ खराबो कहेन। अरे अच्छा तो बहुत कहेन, उनके लिए कहेन, मनसेधू के लिए नुकसान है। हाँ। कौनो काम है बिना मेहरारू कौनो काम ही ना हो जाए। लेकिन ताड़ना में हमसे दुए देत रहन ना। ताड़ना का? और उहे या मेहरारू अब ओकर बदला लेत यहाँ, परेशान करत यहाँ, सोवत जागत, उठत बैठत, खात पियत, जान लग एकदम एक गरहन की तरह घेरे रहत ही, एकदम कचर कचर करे, जान लग जीव पाका होइ गया है, ये जान ले। बात सही है, जितना दूसरे के मनसेधू सोच रहा थी हम बोली भाषा से, अपने तो सारे सही कहा था, तो हाँ, बतिया एकदम 100% है, सही है। काहे तो हम मौजों में जात रहे थे। हाँ, हाँ, हाँ। हर घरे में किचाइन होत रहा है। अरे, जिन पूछा, हम तो कहा है, हम तो तेरा घर है नौटंकी देखे। हाँ। नौटंकी देखे। ये उम्र में नौटंकी देखा था। नौटंकी बहुत शौकीन ही हम। आँख खोलाए है, लेकिन अरे, आँख खोलाए, आँख जब तलक देखात है, तब तक देखे नहीं, एक दिन तो नवई देखाए। हाँ, ई तो है। जब तक देखात है, तब तक मजा लइ लिए के चाही। नहीं, नहीं, सही कहा। चला गए रतिया के नाच देखे। हाँ। हमहू हो गुल्फिया एक ही रहन, ओकरी मैया के तो करो। अरे! अरे, होइ गया, मान ला। प्रधान सामने काका तो है, नहीं। सम्मान करते हैं, जानता है। हमारे सामान भाई, कौनो लागा होते ना, वो रिपोर्ट नहीं। अरे, टॉयलेट कह देता। सुन ले, वो तो टॉयलेट का, हमारे सामान का रहन रख के देखे ना, हाँ। वही हेराई गया सामान, ओए। कौन सामान हेराई? उहे समनवा हमार, जवन कहत हा। अच्छा, अच्छा। उहे समनवा हेरन हमका होइ गे, 2:30 बजे आए हो, 2:30 बजे आए, सोइ गे। सुबेरवा के दोपहरवा? अरे रतिया में आए, सोइ गे, 7 बजे उठे, जागा ना रहे, तब मेहरारू कर, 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 कर लाग पेले। तो पेले आइए जब रात में तो। हाँ। रात में का, ए प्रधान। हाँ? काहे से जानता है? रात में काकर नौटंकी देखे। सामान गायब। बूढ़ा इनके मेहरारू देखे। बूढ़ा जमाना कर कर आ नहीं है। जानता है ना समझा। अब सुबेरे कहत यहाँ भगवती गाड़ ओलरे ओलरे पेलत हा, बैठे बैठे सोवत हा। हैं? तब अब हमार तो मूड गरम होइ गया भैया। हाँ, हाँ, गरम होइ गया, हमें करे। सब दिन अरे तो काका, मूड गरम हाँ, होत है। मूड गरम होइ गया बच्चा। हाँ। वही लगते उठे, चला गए टट्टी खाने। टट्टी खाने? अरे, डिब्बा ले है, लैट्रिन। अच्छा, अच्छा, हाँ, ऐसे बताओ यार, टट्टी। तू तो बताओ। अरे यार, ना समझे बतिया, जैसे कहते अरे ना। दतवा ना आया है। हाँ। वो बोलत तो वहाँ अपने हिसाब से बहुत अच्छा, वो लेकिन आवाजिया बहरवा चली जात है। आवाजिया लखा है, हाँ, यदि बहर निकल जात। हम इसो बात है, केहू कहते हैं, हम टट्टी खाना बनवाए हैं, केहू कहते हैं, लैट्रिन खाना बनवाए हैं, वैसे हम कहे, गलत कहत हैं, जौन कहत हैं, ओकर टॉयलेट बोला जात। तो हम का, हम पुरनिया माने हिंदी बोलत है, इज्जत घर। अच्छा, तो उहे हम समझे, सब लैट्रिन खाना, टट्टी खाना का, हम नहरे जाए तो हगा खाना होइ गया। जे ज्यादा अंग्रेजी बोलत हैं ना, हाँ। उल्टे ही बोल लेते हैं। ओहो, बेटा, उहे जान लग गया। हाँ, देसी चिरैया, नकल, देसी चिरैया, मराठी बोल, दादा। हाँ, तो हम नकल के है ना, नकल के है, नकल में गड़बड़ाई गए। हाँ। रात में लागत है काका हुआं गए नौटंकी देखे। हाँ। जानता है? हाँ। हुआं दुनिया भर के मेहरारू देखे। हाँ। बड़े नाटक काकी इनके डंडा सवेरे दस हुरा हुर, दस हुरा हुर, हुरी। अरे, ये जान ही ना पाया। इनके बुढ़िया बहुत तेज ही है। हाँ। रोज सुबेरे जात रहे, सुबेरे 5 बजे उठ चले जाए, घास काट ले। आज घास ना आए, आज पानी पिए के मिले कि ना मिले। अरे वाह। अरे तो गायब हो गया इनके। अरे बच्चा ना जान पाया। अच्छा, ऐसा है। ले रहे बीड़ी माचिस। का जानता है? हाँ? हमका जाए देर होता है। अच्छा, हाँ, सुना, सब बात तो हाँ। आपन बीती बताए दे, देखा अंदरवा रहत न से हुलत रहत, हुलत रहत, जब तक दो चार मनई ना बताए दे। क्षेत्रों में टहरत रहत है। हाँ, हाँ। माहौल होल की है कि नहीं? अरे, माहौल बहुत लंबा चौड़ा है कि। हाँ। और का है, बहुत बड़ा है। नहीं तो काका, तुम्हारे सब भरोसा है। हाँ, नहीं। जानता है? वो का परेशान ना है, ऐसे ही बतावा, हमार कमवा होए कि नहीं? अरे, कमवा यही मारत बुलाए है, हाँ। पागल भैया, हम कहे जे खास खास हैं, बुलाए ली। अच्छा, नहीं, बहुत बढ़िया किया। उनका दे दी, जब देखा भाई। तब देब। हमका तो तीन है देहा, हम तीनों लेबे। ना आए भाई, काका गलत कहा था। कहो, तू बतावा बुधई। अब भाई तीनों कहा था ककवा न दे, तो बहुत रंगाई ना होए है। अब भाई जाए पूरे गौना में पौसो भरे में प्रचार करी है। और निचकानी है प्रधानी, देन पड़े इनका। प्रधान, जानता है? हाँ। काका ज्यादा ऊपर है जिन, ठीक है? तो हम का बताऊ क्या? इन ऐसे धर के हाथ है, हाथ है, ऐसे धरे रह गया बे। अच्छा, शांत रहा, जानता है? अबे इतना जानता ना है। उनका हम जानी थे, उनके एक एक नस जानी थे, जानता है? काका के चूड़ी ऐंठ दी। ऐंठ देबे तो हम जानता है। ओका कहे के ना चाहिए भाई, इनका ना, ए, प्रधान, हाँ, बतिया ना सुना, कहानी कहाँ तो भुलाई जाता, सोचे लागत है। जेंट्स ही कुछ बतलात रहा, बतला। हाँ, तो भैया, तू ही बतावा ईमानदारी से, सब केहू वहाँ, हमका तीनों चाहे कि ना, पहले तू बतावा। अरे तो औरो केहू वहाँ, ये सब तोहिन लेवइया है। मान ला इनका सब ना जरूरत हो तीनों तो। तो हम सब तो दोनों बरे बैठा ही। अच्छा, तू सब दोनों, हम तीनों। मुंशी? हाँ काका। अरे प्रधान, प्रधान। अरे सबको रिश्तेदारिन बना लिया तेरी है। अरे प्रधान बोलब्या तो। जा अलमारी में। हाँ। कलम लेता हुआ जौन ललकई और नीलहकी बा। हाँ, हाँ। जेके गलत रहे, वो गलत काटे के। हाँ। एमसी सर से साइन कराइ ल्या, हाँ। कागज लेता है, अच्छा? अच्छा, अच्छा। अब भुलाब्या, तब कितना पेलाई हुए तो है, जा जल्दी। सारा पेलाई, ओकरे बाद पूछा वो प्रधानिया आवत जे टेंशन नहीं ले। जा, जा। चूड़ी है सब सबका। लागत है, एक आध चेला और पकड़ा। तो प्रधान, हाँ। हम भाई बहुत हबड़ान है। क्यों गड़बड़ान हो? गड़बड़ान ना, हबड़ान है यार। ऐसा का? हमका तीनों मिले कि यार, पहले बतावा। ये तीनों यार, और तीनों दे दे तो हम का करब? ए यार, का हम बताई, कहाँ हम बोलत ही, कहाँ तू सोचत हा? हम का बोले तो सोचत का बा? का बोला तू? अरे हम कहे, पहली बात, टटी खाना दे देहा। ठीक है ना? हाँ, लड़ी नतीजुआ यहाँ ना, बहरवा जात है सब जो ठिकाना अरे यार, ओकर इज्जत घर का है, चाहे टॉयलेट का है। हाँ, टटी खाना हाँ। सुनम खराब लागत है। इज्जत घर दे देहा। हाँ। एक ही, और दूसर गैसवा कहते हैं दे क्या? हाँ। गैसिया को भराई दे, फरमवा तो मिल जाए एजेंसिया से। हाँ। ये होइ गया। ओकरे बाद कॉलोनिया हो जाए। हाँ। पूरा फाइल बना के लाया है। अरे तो अब तीन ठे लड़कियां हैं। अरे तब्बे तक तीन गैस हाथ गया, उनमें गलत पाई जात। नहीं, अब उहे तो हम बताए ना, हम जान रहे। अलग अलग रहे, हाँ। क्यों पकड़ ना पाए। एक ही लड़की को गैसिया दे दे है। हम कहत हैं काका, हाँ। तुम्हारा डिमांड लंबा है। हाँ। हम तो कहते हैं कि शादी और कर लेते हैं, दो ही मेहरारू हो जाते हैं। ठिकाई जात तो मन का बात एकदम छेड़ दे है, ये जान ले, मने का बात हमरे कह दे है। जाते हैं, तो जौन सामान आवत, दो ठी आवत। अरे, एक ठौरे से हम परेशान है, एक ही ले आई, का पता वैसे बढ़िया हो, हैं? ये ना है। अब जानता है? मान लो, होश खराब नहीं करिए तो। नहीं, नहीं, ना जाना। जब लाउब ना, तो का एकदम जांच परख के लाउब। हाँ, कितना बुढ़ाई गया, लेकिन ओकरे बाद लालच अबे तक और हमरे मन में जानता प्रधान, हाँ। हमरे मन में बहुत तमन्ना रहे। एक मेहरा, हाँ, एक मेहरा, अरे राजा दशरथ के तीन ठे रही, तो हम ये जवन अटे कलयुग में ही उनकी प्रजा रहे, मान लिया। तो हाँ, बात करता है। हाँ, हाँ। राजा जनक के दू रही। नाही, दशरथ के राजू। हाँ, अच्छा, अच्छा, दशरथ के हाँ। तीन ठी रही। हाँ। द्वापर में सुने हैं। हाँ। एक मेहरारू पाँच में से दूर है। हाँ, वो महाभारत वाली बात हाँ, तो बतावा द्वापर था। महाभारत रहा ना। हाँ। तब तो तू होशियारी करबे तो मेहरारू होशियारी कर सकत ही, जानता है? अरे हो, शाम से तीन ठी हो गया, हाँ। तू पाँच ठी कर सकत ही। हाँ, यो बतिया सही है, लेकिन ऐसे है, हाँ। अगर कहूँ जुआड़ लग जाए, अगर कहूँ जुआड़ बैठा रहा काका, सब बीत गया है। ए प्रधान। जात जात ना बेइज्जती करावा। हाँ। पान, जाए के समय होत या पान ठौरे के लालच में ना पड़ा। ना, हे पान दू ठौरे के, दू। अरे दुइये ठौरे के लालच, तू तीन ठी हेर बा। हाँ। मेहरारू के नियम में बा पाँचे ठौरे के। जानता है? तो कहो पाँच। महाभारत में का भरा? हाँ, सही बतिया कहा था। पाँच मनसे हुए हैं महाभारत में, एक मेहरारू के। हाँ, तो वही चीज है ना। ऐसे ना है, जानता है, एक काट तो दे। रामायण वाली सीन ले चलबे, तो मेहरारू महाभारत वाली सीन हाँ, नहीं, नहीं, एक कैंसिल कर, एक काट दे। जैसे बात है, ऐसे रहा। नहीं, ठीक है। दर्द बान पड़ा रहा। ठीक है, अभी एक काट दे, अब बियाह ना करब, वही हाँ। एक ठीक है। प्रधान। ए, लाए बे। एगो हाँ, ला। बात है प्रधान। ए, लउब्या, आठ ही मनई के सामने। ब्याह राजू नहीं के। यार, मनई के सामने सुन लिया करा, ना कहीं का है प्रधान के कुछ। हाँ, पैसे के बनावे बड़े। ले, ले, ले। ए, तीनों के सामने। कहा कही? हाँ। सैनिया वैनिया करवाइल है सब। ठीक है। और ये मल्ला जी हरी और चला। पहले इनका दे दिया बुधई के। हाँ। पट्टा। जानता है? तीन बिस्सा आए बा। तीन बिस्सा तो आए मिला है। चला, बहुत बढ़िया कहा प्रधान, हमका सात ही बिस्सा जरूरत ही रहे, सात बिस्सा भले अरे यार, सात बिस्सा ना है। वो ना प्रधान। बुधई। हाँ? तीन बिस्सा, तीन बिस्सा। बतावा हो, तीन बिस्सा। तीन बिस्सा? हाँ। अरे भैया, जब जगहिये ना बची है, तो आप प्रधान अपना घर दुआर देइहैं, जो सरकार देत है, उहे देबे। एक ही जगह रहे। ये कौनो गारंटी ना है बा, हम कौनो नेकपाल ना होई जानता है, एक जगह देबे तोहका। एमे चार नक्शा बा। तोहरे जगह, तोहरे नाम पे आए बा, दे देते हैं, अपन नेकपाल बुलाए, पट्टा अपन नपवाए ले हम। ला साइन करा दादा। दे दे, दे तो दे। बहिर रहा यार, सुनबो ना करते हैं। अरे सही करावा, दे जा, इनका छोड़ा जाए ये। बुधई प्रसाद, ला साइन करा। करी? और का बिना साइन ही है के? ए, करा, करा। हाँ, साइन कराओ। पकड़ लिया, हमरे पड़े, उनके छुआ छुआ बड़काऊ लागी, है ना? यही करी? हाँ, हाँ, यही ये करते करा, हैं। करा। देखे मोहरिया मारे के जगहिया रहा है, जहाँ आज मोहरिया जगहिया खाए लिया। ले। करा हो ये। ये रहा, हम बताए जा, कागजवा दे दे, उनका कागजवा धरे जाता है। ले। जा। 3 महीना बाद। हाँ। 3 महीना बाद नपाया। डोरिये रहा करा रखे। यहाँ कागजवा। अरे, ए प्रधान, दे जा, दे जा। इतना डरात हुआ, चला जा, जानता है? अरे, जाता है, अब दवाई ववाई ले ले। तीन बिस्सा जानता है? 3 लाख के बराबर है। हाँ, 1 लाख बिस्सा हो गया है। अरे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बात है। दवाई बहुत हो जाए, 150, 2000 तक दवाई करौ जा। अरे, पकड़ा। बहुत बढ़िया बा। वोटर ना होते तो भाई तोहका बताई, बहुत घिन आता है ना। चला, अब मुल्लक दे दे। मुल्लक कॉलोनी रही ना? हाँ। हाँ। लेके साइन कइ दो, ओकरे बाद जौन मुल्लक साइन करवाई। अब्दुल खान। हाँ? ला, मुल्ला। ला, साइन करा। ला, चाचा, साइन करा। जय दास साइन किहा, हमारो ध्यान दे रहा, ठीक है? धन्य, बहुत बहुत शुक्रिया प्रधान जी। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। कहो दादा। ले। हमारे नाव नाव ई उल्टे उल्टे हमें अक्षर बा। अरे यार, तोहका जानता है, जब से चश्मा लगाए ना, चश्मा से ऊँच खाल देखात है तुहे, जौन नीचवा वाला बा, ऊपरा देखात है, बाकी सही है, उल्टा पकड़े नहीं हाथ तो। अरे यार, तेरे दिमाग के। प्रधान जी। हाँ चाचा, पैसा मुल्ला। वैसा तो न लागे? अरे नहीं, नहीं, पैसा की जरूरत ना बा। अच्छा करा, खुदा के वास्ते हमें कॉलोनी दे दा प्रधान जी, हम तोहका वोटवा दिलाउब बाबू। बहुत बहुत धन्यवाद। हम ना दे दें, सरकार की तरफ से आए रही तो हर दाँव कटाई देत रहन। आपकी तोहरे पट्टीदार के नौना पे उजर की स्याही लगाई के ओपे तोहार साइन करा दीने, नौना मैच करता है। हाँ, हाँ। हैं? खानदानो मैच है। तो हेरत रही हैं। हमरे लगे, ये बात है। हाँ, आइए तो कह दिया, तोहार कट गया, तोहार आइन ना है बा। तू बहुत सपोर्ट कर रहे थे हमारे, जानता है? चला, चला, काका के देखा, काका के। हाँ, काका, रंगाई। अरे, राजू, कब से हम हुए, कुछ जो नहीं, ताकत है, और तू सब अरे, ताकत है, देता। मिलावे के पड़ता है। अच्छा, हाँ, मिलावा, मिलावा, जल्दी मिलावा। पहले टॉयलेट जानता है? अरे, राजू, टॉयलेट का करब? हमका कैंसिल कर दी? हाँ, टॉयलेट ना चाहिए, हमका हगा खाना चाहिए बस। अरे यार, ओका इज्जत घर कहाँ चाहिए, टॉयलेट कहाँ? हगा कहाँ कहीं जाता? तू तो इज्जत घर ना आगा, तो टॉयलेट कहाँ तू हम अरे, हम कहे अंग्रेजी के जान समझा? ना, अंग्रेजी पहले बहुत, पहले हम अंग्रेजी बहुत जानत रहे, अब लेकिन भुलाइ गए। तू उहे दे, का कहा है भाई? इज्जत घर। हाँ, उहे, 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 उहे दे। ओकरे बाद गैस है। हाँ, गैस, गैस, गैस सिलेंडरवा भरा रहा है क्या है? सिलेंडरवा चाहे गैस एक साथ हुआ। देखा काका, एक जिम्मेदारी न ले पाऊ। अरे तो हाँ। गैसिया के हमें रहे, अरे तो भाई, सिलेंडरवा जौन, रहे तो जौन हुआ से आदेश मिले, वह दे, ऐसे 10 दिन का लागत है। हम कहाँ यार, भरा भरा गैसिया देब? बोरिया में भर के लाओ भाई, क्या तू हमका बतावा? अरे सरकार देत के जान भराइन के दे। नाही तो सिलेंडरवा रहे तबे तो नहीं गैसिया के हम भर के लाऊ, बोर में भर के लाऊ। सिलेंडरवा मिले ना। सिलेंडर तो मिलबे करे। तो सिलेंडर में भर गैस मिले ना। अब एका हम ना बता सके। अरे राजू, नहीं के कहो, हमरे नहीं, ई ना समझे, हम ओका बोरा में भर के लाओ भैया, तुम बतावा। कौन ला, केथम लाओ, तुम बतावा। गुब्बारा में भर जात है, गुब्बारा में। अरे यार, गुब्बारा में भर कैसे हम ओका चूल्हवा जलाउबे? भेंट होइ गया है दुइ जने से। यार, का हम बताई? तू बतावा राजू, नहीं के। काका, ऐसा है, गैसिया मिले, सरकार पागल आके ओकर खुले दे, गैसिया सिलेंडरो दे तो हमें गैसियो रहे। अच्छा, अच्छा। जानता है? क्या मतलब सिलेंडर में भाग देना, उसे उड़ गया हमारा। अरे यार। दा तेरे दमादे की। अरे दिमाग है कि हाँ, दिमाग है, दिमाग है कि साला दिमाग हमार। तो आए, जान ले, दो चीज है क्या? हाँ। एक चीज में बड़ा अड़चन फंसता है। अरे वो जवन अड़चन हो, ओका सरसो ला काट दे, जमान उमान लागत हो तो। ओका यार, तोहरे मलकिन साइन लागे। देखा भाई, कुल मलकिन के जिन पेड़ है। अरे हाँ, तो अरे कॉलोनिया, कॉलोनिया कहा था ना, कॉलोनिया उन्हीं के नाव आए बा, पगलान है। अरे सब यार। चीज तो नहीं के नाव है, लेकिन अरे बिहान सुन लिया, पहले हमारो बतिया सुन लिया। अगर बिहान बन जाए कॉलोनी, तू कहे हमरे घर में से निकल जाए, ई कॉलोनिया हमरे नाव आए। पागल बा, हाँ। हाँ। बन जाए तो लड़के बच्चे काम दे, तो ओका तो ऐसे ना इज्जत करती। हाँ, लेकिन लब हम आपन साइनिया कह दी भैया। आपन कह दिया, हाँ। दुइ चीज में तो हम चला ले जाते हैं, हाँ। लेकिन कॉलोनी में बहुत सख्त आदेश है, जेकरे नाव बा, उहे आके साइन करे। अच्छा, चला, ठीक है। सवेरे ले आया, अपन ओकर साइन करा लिया, एकर ले लिया कागज, जा साइन कर देते हैं वो। हम कागज साइनिया करा लेब घरा। अरे, ऐसे कैसे करा लेबे, मोहरिया के मारे? मोहरिया मार दे, साइनिया तो करावे के रहे। अरे काका, इतना करा, उल्टा सीधा कुछ हो जाए ना। अच्छा, चला, ठीक है, लाओ। हमारे दिमाग चटबे। नहीं, ठीक है। अब इहे साइनिया करिए तो फिर मोहरिया मार दे। अच्छा, अच्छा। और तू कहीं साइन कर दिया, मोहर मार दी, और साइन हमसे कर दिया, कट गया, ध्यान हमका चल गया। चला ठीक है, कागजवा का ले ली हम ना? हाँ, कागजवा ले जा। और तनी हमरा ध्यान दे रहा। अच्छा। हाँ, तो हाँ, ध्यान पिछली बार के दे रहे हैं, थोड़ा तुहिन गड़बड़वा देत है, जौन आटे हमार ध्यान देबे ना करते। जने यहाँ, अब लास्ट समय चल रहा, हम कहे जे जे यहाँ नाखुश, हम जानत रहे कि तीनों जने नाखुश है, अब की कट जाते हैं। वो है तो, अब तू जान। यही के मारा तोका सबका संदेश देवा के बुलाए। संदेश का, जब जीत गए तो आए हैं, तो उसे कहत रहे तो कहे का तुहिन देहे वोटो, वोटो देहे तोहरे अकेले दे जीत गए हैं। वो बात ना समझा। हाँ। तो हाँ, विरोधी रहे ने। हाँ, हाँ, नहीं, ठीक है। उनके सामने ऐसे बोले पड़ा। हाँ, अच्छा, अच्छा। अगर इसने बोलित ना, हाँ। वो खिलाफ हो जाता है। ओहो। हम जाते हैं, तू सब आपन है। अच्छा, बहुत दूर से। हाँ, दूर से गोली मारे पड़ा है, नजदीक से ना है। अच्छा, अब चली फिर। अच्छा पंचो, जात जाए। अच्छा, चला। वालेकुम सलाम प्रधान जी। सलाम, सलाम, जय राम। जय राम। ना बैठा, खिचड़ी उचड़ी डलवाई। हाँ? नहीं यार, खिचड़ी हम ससुराल में खाए रहे हैं, अब वो खिचड़ी ना खाए के मन कहा। नहीं तो का दिन बनवा। अरे, वो खिचड़ी ना है। हाँ। वो खिचड़ी तो सब खाए हैं। तहरी बोला करा यार, हाँ। प्रधान, तहरी कहा जाता है। तहरी नहीं भैया, ना तो चाय वाय बनवाई। ना ही रह दे, चाय पहले चाहिए पियत रहे, अब चाय हाँ। पहली बात हम पहले चाय पियत जीभ जल जात है, और दूसर बात तोहरे हियाँ चाय सुनी बहुत बढ़िया बनत है, लेकिन तोहरे परहेज है, तोहरे पहले खजली भर है, ओकरे बाद I love you होइ गया। अरे यार। हमें भाई, तोहरे हियाँ सारी बीमारी फैलत है, जान ला, बीमारी जितनी आई, इहीं से लॉन्च होत है। लॉन्च तो होत है, मजबूरी है, अब तो पूरे मौजम जाए के पड़त है। हाँ, अब चाहे जवन, लेकिन बीमारियाँ तोहरे हियाँ फैलत है। बर कौनो काम पड़ गया, केहू जाए वाला ना, हमरे भाई फोर व्हीलर तो है ना, हाँ, टू व्हीलर है, ओके बैठा के ले जाए पर मसाइन वाइन ब्लॉक हाँ, उहे बात ये, इहे तोहरे हियाँ। पता ना लाग पाओ तो हमें केकरे कौन बीमारी है। हाँ, तो इहे तोहरे हियाँ न पानी पिए लायक है, न चाय पिए लायक है, न खिचड़ी खाए लायक है। ठीक है, समय आ गए ना, जब जीतब अब की ना, हाँ। तो आज जौन डांस करत है, तो अगर दरुइया दे दिया, मरगवा दे दिया, तब बताओ, जा। चला, तब तलक रिसिया ना। ना रिसिया अब ना, तब तलक तो खजली वाला बीमारी खत्म हो चुका रहे। चला, ठीक है। प्रदीप, ऐसा करा, गाड़ी साफ करा। नामो का लखता, गाड़ी साफ करा, चला रामगंज चले के है। अच्छा, ठीक है, चलते हैं।